ले भैया ले, ओम फोम धर्रा के काट रही है, ले लो तरबूज। मीठा मीठा तरबूज, सस्ता सस्ता तरबूज, ले लो भैया, ले लो तरबूज। अम्मा के साथे बप्पा आवे, बुढ़ऊ के साथे दाई, ले जाओ भैया, ले जाओ मोटियढ़ा वाली मिठाई। ले लो भैया, ले लो, गंगा जल वाली मिठाई ले लो, नैनीताल वाली मिठाई ले लो, मोटियढ़ा वाली मिठाई ले लो, हिनोना ले लो। हाँ? अरे यार चुरकुन भाई, का बताई, ऐसे ऐसे सारे ब्लूटूथ सारे व्यापारी चले आवत है कि अब कुछ कहत नाहीं बनत है। देखत हो सार, ठेला पर तरबूज लादे है, और सार बतावत है कि मोटियढ़ा वाली मिठाई ले लो। सार जनो पगलियाई गा है, हमका लागत है। हाँ भुसकुनो दादा, हमहू के लागत है कि सार पूरे हौले है। और चली सारे तनी बकावा जाए, मजा लीन जाए। चलो ठीक है, सारे से तफरीन लीन जाए ओक्का। ले जाओ भैया, ले जाओ, सस्ता सस्ता ले जाओ। चाचा आवे, चाची आवे, और आवे भौजाई। चाचा आवे, चाची आवे, और आवे भौजाई। ले जाओ भैया, ले जाओ, हिनोना वाली मिठाई। अबे ओ अकल के अंधे, दिमाग उमाग ठिकाने है कि नाहीं है? खिसिक तो नाहीं गए है? काहे? ई का होय बेचत हो? का होय बेचित है? ये लो, कइ ले बस। ए, सारे हमका बतावत है कि खिसिक गए, लेकिन इनके सारन के खुदे ठिकाने में नाहीं लागत है। ए, ज्यादा खीस न निपोर, जत्ता पूछी वत्ते बता खाली, नहीं तो वैर के लात मारियो सारे मुंह भर माटी खइया, बताई दित है। कहे आँखी होय कि बटन राखे हो, देखात नाहीं है कि काहे बेचित है? अगर नाहीं जान पाए तो लोग फिर से बोली दित है, लूट लेओ, लूट लेओ, लूट लेओ, मुहारे में पाए के लूट लेओ। हाँ? काहे रे सारे, लौंडिया हो का कि बुल्हा हो जो लूट ली? ए, जबान संभार के बात किहो, ई न जाने कि अपने गाँव में पाए गए तो जौन मन होई तौने कहबे। बताई दित है, न लागी गुस्सा तो दोनों जने का बबरब बहुत ठिकाने लाग जाई। ए भुसकुनो दादा, पानी सर से बहुत ऊपर जाए रहा है। इका ससुर वाले का समझाए लो, नहीं तो इका अब्बे ठेला टम्बर तूर के इनका चोदू का लाता न मुक्का न अब्बे इनका रौंदब। अब्बे रौंदब इनका, नहीं तो अब्बे इनका समझाए लो के तो चलें जाए हमरे गाँव से ती। इक्के सारे के देख इक्के, धतरी बंदर मुहा झाँट लौड़े नहीं के। हमार ठेला तुरिहो? अरे हमार ठेला बाद में टूटी, उससे पहले तुहार चोदू टिकठी बनी, नहीं तो भाग जाओ हमरे निगाह के सामने से, बताए दीत है। और का कहे हो कि हमरे गाँव से निकल जाओ? गउँवा का पूरा बैनामा करवाए हो का? दिमाग उमाग सही न खराब कियो, नहीं तो देखा तो चाकू फारिन डारब सरो, बताए दीत है। ऐरा गैरा नत्थू खैरा हमका न समझियो, घटिया मदारी न होई, बताए दीत है। अरे यार चुरकुन भाई, अरे यार हम सब एका सारे का उल्लू जानित है, लेकिन यू तो सार बहुत बड़ा तांत्रिक निकरा हो। अरे दादा, ये सार चाकू वाकू धरे है हो, इसे उलझे वाला नाई है यार। हाँ हाँ, बात तो ठीक है, लेकिन यार एका आज जाए न दो, एका चबकाई जरूर दो कुछ बहुत, तिमा सार जान पावे कि कौन गाँव का गया ना, किससे भेंट किया रहा है। तो ठीक है ओका, लेकिन तनी चेहरा से गुस्सा उतार लियो, तनी हंसमुख होई लियो, और इनका चोदू का नीक से न जाए देबे, कम से कम एक एक तरबूज तो फ्री में खावा जाई, तब सरो जान पइहैं ये। अरे यार बड़कऊ, तू तो तनिकन गुस्सा आ जात हो। अरे हम सब तो खाली मजाक करित रहे। बताई भैया का बात है? अरे भैया यही धंधा के बहाने कोने कत्ता सारे चोर उचक्का टहरा करत हैं, तो वह हम सब टेस्ट करित है तुहार कि देखी तू धंधे वाले हो कि कहूँ चोर उचक्का तो ना हो। यार तू तो तनिकन गुस्सा आ जात हो। और नहीं तो का, अब परसों नहीं देखे रहो दादा। अरे दाल बेचे के बहाने आवा उ सार अतरी कोलिया, अतरी कोलिया, ऐसी अतरी कोलिया, वैसी अतरी कोलिया, सारू अतरी कोलिया टहरे। और हम संकाई गरन दादा, लेकिन हमार कोई बात माने नहीं रहो। देखो रात का पलटू के भैंस खोल दे कि नहीं खोल दे, वह ससुर वाला खोल लेगा। और अगर हमार बात मान गए होते तो उनका यही कि बसेटा बसेटा झोरी से, लेकिन हमार सार कोई जब बात माने गाँव वाला तब तो। तो एक्के नजर से सबका हाँक दे हो का? का सब पूरा दुनिया चोरे बसी है का? अरे नाही दादा नाही, तुमका चोर काहे कहिबे? तू तो बहुत ईमानदार आदमी हो। बताओ, घामे मइहाँ बताओ, ठेला घसकाए घसकाए कोनो मेर के गाँव में तरबूज पहुँचावत हो। अरे तू तो बहुत बड़ा एहसान करत हो दादा, तुका काहे कुछ कहिबे? लेकिन दादा, ई तरबुजवा मीठ है? अरे बहुत जने आवत है तो वैसे बेच जात है, पनिया पनिया, नीक नाहीं लागत है। देखो भैया, मीठा के तो फुल गारंटी है, इके चिंता ना करो, अगर मीठ न होई तो पैसा न लेबे। हम कहूँ सस्ता मद्दा वाला माल नाहीं लेत है, हम सामान बिल्कुल ठोक बजा के लेत है, टाट बेचित है, ई बात जरूर है, लेकिन सामान शुद्ध दीत है भैया। दादा, हमका तो नाहीं विश्वास होत है कि तरबूज यू मीठ होई, यू सफेदे सफेद देखात है, और ये तो पहले चिखाओ एक फांकी, भला टेस्ट ली। यार, फिर तुम वही मेर बात करे लाग्यो यार, अब हम फिर कहबे, अरे आँखी होए कि बटन होए, सफेद सफेद तुका देखात है, अतरा लाल लाल खून मेर तरबूज है, तुम यार बतावत हो कि मने मने सफेद सफेद है, और कई कछ खाए के देखे हो तो पनिया बतावत हो। अरे यार, वही तो कहित है कि चिखाए के देखो पहले, एक एक फांकी लाओ ऐसे, टेस्ट करा जाए, तब तो जान पाबे कि मीठ है कि पनिया है। देखो देखो भैया, देखो, चिखावे पिखावे वाला काम हमरे ती नाई है। तुमसे पहले न बताई दिया है कि पैसा से खरीदो और अगर मीठ न होई तो फुल गारंटी है, पैसा तोहार वापस कर दे, बिल्कुल धंधा के कसम खाए बताई थे, लेकिन चिखाए नाई सकी थे, काहे से अभी बोहनी नाई भय है हमार। अरे यार दादा, तरबुजवा तो ठीक देखात है देखे में यहाँ, लेकिन शंका है यार कि कुछ नहीं पनिहा ना होए। अच्छा ठीक है दादा ना, वो दे हमसे आगे चली थे बाहर तनी, हाँ, पहले तुम बोहनी बट्टा करो, तब आए के बाहर चिखाओ, तब ली एक एक लंबर दोनों जने ना, 10 किलो तुम्हारी एक बरगिन बिकाई जाई, ठीक? चली थे हम बाहर आयो दादा, आगे हैं, वहाँ निबिया तरी आयो। ए चुरकुन, चलो इत्थे से धीरे से खसक लियो, यू सार ऐरा गैरा नाई है, सही कहा था। ई सार चिखाई उखाई नाई, यू सार हमसे तुमसे ज्यादा कलाकार है। चलो चली हटो इत्थे से, सेत में खोपड़ी न खपाओ, यू सार खवाई पिए कुछ ना। हमहू जान पर थे, ई सार है आकट, ई सार हमसे सबसे ज्यादा होशियार है हो। चलो चली, कोई बात नहीं है, फिर कौनो दिन देखा जी। ठीक है दादा, चली थे, आगे निबिया लाग है, वही तरह आयो, हैं? लेब हम, झूठ ना बकई थे, लेबै। ससुर के नाती नहीं के, एक एक लंबर तरबूज ले है। मुँह नाई देखत है, जेबे में जटा जनेऊ नाई है, भूजी भांग नाई है। सारन के रे, ऐसे ऐसे सारे आ जाता, हमका उल्लू समझत रहे। ई सरो जानत रहे कि ये चीखे के बहाने अब्बे एक तरबूज साफ कर दे दोनों जने, लेकिन ई नाई जानत है कि इन्हों के बाप हन हम। चली भैया, हम अपन धंधा करी, ई सारे घुड़चोद सारे मिल जात है, अबले हमार धंधा हो जात। ले लो तरबूज, पका पका तरबूज, मीठा मीठा तरबूज, सस्ता सस्ता तरबूज, ले लो तरबूज।